ए अम्मा, जाई घूम आई, तुहें कौनो तकलीफ तो नाई है? आज मटकी का जन्मदिन है, तो जाई बहरे खाना वाना खाई पी I. ए बच्चा, हमें काहे बुरा लागे? हम तो चाहबे करी थे कि हमार लड़के बच्चे घूमे टहरे, खाए पिए, खुश रहें, वही में ही हमरो खुशी है। तब ठीक है अम्मा, जाई थे मलकिन का लेके घूम के आइब और खाना पीना खाई के आइब और तोहरे सबका खरती पार्सल लेके आइब। जाओ बच्चा जाओ, यही बहाना हमार मटकी पतोहिया जाए, घूम टहरी आवे, खाई पी आवे। वैसे कामे धंधा के मारे कहियो बहरे नाई निकरे पावत। जा तैयार होइ जाओ मलकिन, चलो घूम टहर के खाई पी के आवा जाए। ठीक है जी। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, अरे दादा रे दादा, अरे बपई हो। छोटकी, का भय तय का? काहे इतना जोर जोर कहरत हइस रे? अरे हमार बड़की जिज्जी, यह पेटवा बड़की जिज्जी, बहुत जोर छेदत बाय, पिरात बाय। पेट पिरात बा? लेकिन काहे इतना जोर पेट पिरात बा रे छोटकी? कल यह पनीरिया उनीरिया ज्यादा खाए ले रहिस का? अरे बड़की जिज्जी, ज्यादा नाई खाए रहन, थोड़े खाए रहन, लेकिन पता नहीं काहे इतना जोर पेटवा पिरात बा। रहाइस नाई बा बड़की जिज्जी। रो ना, चल बरमा डॉक्टर खिया, सुई उई लगवाए दी, दवाई ववाई दे दी, अब आराम होइ जाए। हाँ बड़की दुलहिनिया, बरमा डॉक्टर कहिया फोन कइके बुलाइ लियो और नहीं लेहे जाओ, वहीं बस सुई उई लगाइ दे, दवाई ववाई दे दे, अब्बे आराम होइ जाए। ए बड़की जिज्जी, बरमा डॉक्टर खिया ना लेके चलो, सुई उई लगवावे कौनो जरूरत नाई बाटे। दवाई धरे रहन, वही एक खुराक खाएन है, अब्बे वह असर करे, आराम होइ जाए बड़की जिज्जी। तब ना बलाई बरमा डॉक्टर का? नहीं जिज्जी, ना बलाओ। चलो छोटका, चला आराम करो, तुहे तोरे कमरा तक पकड़ के ले चली थे। चलो छोटका। बड़की जिज्जी, तोरे लोग कहूँ जात रहो तो जा तोरे सब जने, हम अपने आप का संभाल ले बड़की जिज्जी। जा बड़की जिज्जी। अरे छोटका, पगलानी है, तहार इतना जोर तबीयत खराब है, तुहे छोड़ के हमरे सब जने कहूँ घूमे टहरे जाब? कहूँ नाई जाब हमरे सब तुहे छोड़ के। अरे हमरे सब कहियो बाद में चली जाब, घूम टहरी आइब। तहार इतना जोर तबीयत खराब है, चल छोटकी चल, कमरा में ले चली, आराम करो। घूमे टहरे का तो जिंदगी भर है, परिवार से बढ़ के कौनो चीज है? तहार इतना जोर तबीयत खराब है, तुहे छोड़ के हमरे सब जने घूमे टहरे जाब? ठीक है जीजी, तब चलो हम्मे हमरे कमरे में कइ दियो। घूमे जइहें। अबही आगे आगे देखो बड़की जीजी, तोरे जिंदगी में ही आई कौन भूकंप लेके आई थे हम। अबही तो आज खाली घूमे जाए के रोके है, आगे आगे देखो अबही काव करी थे। चल छोटकी चल, धीरे धीरे चल। हाँ दीदी, चली थे। ठीक है अम्मा, अब हम जाए थे ऑफिस में हिया, घूमे जाए के तो कैंसिल होइ गए। ई का होइ गए छोटकी, कहीं अचानक में केतरा जोर पेट पिराए लग? अभी सझवा के खाए पी के आराम कर सोई सी है और सुबह में से उठी पेट पिराए लग। ए होए बहिनी, कौन पता का जाने कुछ होइ गए हुए अचानक में हिया, आदमी के कौन भरोसा है, है नहीं तो। हाँ हेलो, बोलो साले साहेब। अच्छा ठीक है, लड़की देखे जाए के है, घरा पहुँच गए है। अब तोरे दीदी से कही थे तो फिर तैयार होई के आई थे। एका जनते हो कि मेहरारून के यहाँ कितना टाइम लागत है तैयार हुए में। मलकिन, हे मलकिन। खाना खाए के बड़े जने, ले आई, खाए लियो खनवा, भुखान हुओ तो। बड़की जिज्जी बिजी हुई। खाना नहीं खाए के, बड़की के काम है। ओकरे भाई के फोन आए रहा, जाए के लड़की देखे, तो कहा है आओ चले तैयार होई के। का हुए जी, का बलावत है हो? तोरे भैया के फोन आए रहा, लड़की देखे जाए के है, तो बलावत रहे कि जीजा जल्दी से दीदी का लेके आओ, चला जाए देखे, चलबू? काहे ना जाबे जी, एक्के हमरे भाई है, एक्के हमरे भौजाई है, आखिर लड़कियां देखे जाब तब्बे तो हम पसंद करबे अपन भौजाई। ठीक है मलकिन, जाओ अच्छे से तैयार होई जाओ, और जौन तोरे जन्मदिना पहियरी तू हम हरवा के सेटा दे रहेन, ओका कुल अच्छे से पहिन लियो, जौने देखे में ये लागे तो कि दुल्हा के बहिन हुए। हाँ हो, सही कहते हो, जाई थी अच्छे से पहिन ओढ़ी के हम तैयार होइ जाई थे। हाँ हाँ, जाओ मलकिन, जल्दी से तैयार होयो। जाओ बड़की जीजी जाओ, पहिनो हार ओहारे के झुमकी और सेट अंगूठी। 2 दिन के पहले में वका हम अपने वर कैली हन, चोराई के अपने रूम में धैले हन। जाओ पहिरो। ठीक है, जब तक तैयार होई के आवे तब तक चली हम दुआरवा बैठी। ए जी, सुनत हयो? का भे बड़की जीजी, काहे तरह हड़बड़ानी है? अरे छोटकी, का बताई तोसे, हमरे जन्मदिना मा ही आई, तोरे भाई साहब हमें हार हार के सेट, अंगूठी सब कुछ सेटे देहे रहे। देखित है अलमरिया मा ही आई कि लाओ पहिर के चले जाई, तो हइये नाई पाए। का बात करत हो बड़की जिज्जी? ठीक से तो हेरियो है, जाई के अच्छे से हेरो अलमरिया महिया, का पता कहूँ कपड़ा उपड़ा महिया हरवा लपटाई गए हुए। ए जी, एक एक कपड़ा अच्छे से झार झार देखेन है, कौनो कपड़ा महिया नाई लपटान बा, पूरी अलमरिया उल्टी डारेन, लेकिन तब्बो नाई मिला जी। आखिर महिया का होई गए? कहाँ लोप होई गए जब अलमरिया महिया धरे रहू? बताओ, कहाँ गुड़प होई गए? पता नहीं का होई गए जी, नाई मिलत बाय, हमरे कुछ समझ में नाई आवत बाय। जा देखो, का पता अम्मा धरे हुए, अम्मा को तो नाई देहे रही हूँ। अम्मा कहिया देखाए रहन कि देखो अम्मा, इहे अम्मा दीन है जन्मदिना महिया, लियो अम्मा संभाल के धई दियो। तब अम्मा कही कि हम नाई धरब दुलहिन, ले जाओ तू धई दियो, हम अपने आप का नाई संभाल पाई तो हम सर सामान कहाँ से संभारब? अपन सामान ले जाओ, सिरजो, संभारो, धरो, उठाओ। का भा दुलहिन, काहे इतना तोरे सब गोहार मचाए हो? ए अम्मा, वह हरवा क सेटे इन्हें देहे रहन, वही कपटो में धरे रही, कहत ही हेरित बाय, मिलते नाई बाय। का होई गे दुलहिन, काहे नाई मिलत बाटे, जौन हमें देखावत रह्यो? हाँ, हाँ, अम्मा, जौन तुहे वह दिना देखावत रहन, वह समनवा नाई मिलत बाय। अरे दादा रे दादा, घरहिन माझे समनवा का होई गे? आखिर महिया घरहिन महिया होए? जा दुलहिन जा, कहूँ का पता यहाँ वहाँ धरे हो, जा हेरो ई मिल जाए। आखिर घरा मा से कहाँ गायब होई जाए? ठीक है मलकिन, जो तोहे सामान मिले नहीं ना तुहे जाके है ना तुहे लेके जाबे करब। मने बताओ ले हाल, घरहिन मा से सामान पता नहीं कहाँ गायब होई जात है, का जनी कौन में धरत उठावत ही। जाओ हेरो। जाइत है हेरित है जी, ना ले जाओ और काव कही हम्मे। उतरा कीमती सामान हमार गायब होई गे, नाई मिलत बाय। हमें जाब थोड़ा सूझा बाय, हमें कौनो खुशी नाई है जी, हमें हमार समनवा जरूरी है, जबवा नाई। चल छोटकी, चल हेराए ले समनवा हमार, का होई गे, मिलत नाई बाय। चलो बड़की जीजी, चलो। का होई गे, समनवा मिलत नाई बाय? आज तक ये घर मा कौनो सामान हेरान नाई। और आज तक जितना सामान मोटकी के दिहन तोन कुल अच्छे से धरिस उठाइस, अच्छे से दिहिस लिहिस, कौनो सामान गायब नाई भे ना भुलान। और आज कैसे होई गे कि ओकर सामान धरिस और नाई मिलत बाय? और कुछ लाई जी? नाही, हमें कुछ और नाई चाही। जाओ, तोहरे सब खाए पी लियो, जाओ। यह देखो, इनके छोटकी बच्ची के फोन आए बाटे। कहत रही कुछ जरूरी बात करे के बा, तो लाओ जाई वहरिया बात कइ लेई। का पता इनके भैया के सामने बात करे लायक बा कि नाई बा। खाई लियो तू खनवा, अब्बे हम आइत है। ठीक है मलकिन, जाओ। हाँ, हेलो बहिनी। केकर फोन रहा जौन हमार मलकिनिया हमरे सामने नाई बतुआन, चली गए उठ के? जेठ जी। का भे छोटकी? हमें कुछ आपका बतावे के रहा। का भे, भैया हमार तुहे मारत वारत है, गरिया तरियावत है? बताओ, कुछ कहत हुए तो बताओ, हम उनके खबर लीत है अब। ऐसन कौनो बात नाई है भाई साहेब, हमें बड़की जिज्जी के बारे में ही आपसे बात करे के है। बड़की जिज्जी के बारे में का बात करे के है, बोल। का बताई भाई साहेब, कहे के तो नाई चाही हमें, लेकिन यह घर में जौन अत्याचार होत है, वह नाई देखी जात है आँखी से। जौन आप देहे रहो बड़की जिज्जी का हरवा का सेटा, बड़की जिज्जी वका अपने नैहरे भेजाए दिही। छोटकी, ई का कहत हो तू? हमार मलकिनिया ई जौन काम करत है, बिना हमसे पूछे नाई करत, और बिना पूछे हमार मलकिनिया कुछ नाई करे। ई बात हमसे नाई विश्वास होत है। भाई साहेब, आप आँखी से नाई देखो, यही नाता आपका नाई विश्वास है। और हम आँखियों से देखेन, कानों से सुनेन, बड़की जीजी अपनी अम्मा से बतुआती रही कि हे अम्मा, टेंशन न लियो तू रुपया पैसा कौनो चीज के, हम कहो तो सर सामान भेजवाए देई और कहो तो पैसा बेच के भेजवाए देई। और वह गई है बड़की जीजी वहीं परो बेच के वही के पैसा लगाई हैं। जितना भरोसा बड़े जने बड़की जिज्जी के करत हो, उतना भरोसा बड़की जिज्जी करे लायक नहीं ही। बड़की जिज्जी अपने नैहरे बहुत मदद करत ही, रुपया पैसा दिए थी, सर सामान कुल चीज ढुए ढुए दिए थी, और वह हरौ बेच के दे दी पैसा। जितना भरोसा न करो बड़े जने बड़की जिज्जी के ऊपर, इतना करे लायक है ही नहीं वे। का करी बड़े जने, दिनों रात मेहनत कइके इतना रुपया पैसा कमात हो तू, और बड़ी जनी ऐसे लुटावत ही। ई देखी के अत्याचार हमसे नाई बर्दाश्त भय, यही नाता बतावे के भय कि अलर्ट होई जाओ। मने बताओ ले हाल, हमार मेहरारू हमरे साथ ही इतना बड़ा विश्वासघात करत है। रुकी रहो, जाइत है अब्बे उनके यही लागे खबर लीत है। यही के मारा तो फोनवा आए और लइके चली गए बहरिया बतुआए, हमरे सामने नाई बतुआइस, जाइत है यही लागे अब। अई का बताई बड़े जने, तू तो काम पहियर चला जात हो। बड़की जिज्जी का जब देखो तब व्यस्त रहत ही, जब देखो तब व्यस्त रहत ही। हरदम उनके फोनवे अउते रहत है, कभो उनके भैया का आए, कभो उनके बहिन का आए, कभो उनके अम्मा का आए, हरदम फोनवे बिजी रहत ही बड़की जिज्जी। बहुत भरोसा अपने मोटकी करत रहेन, लेकिन हमार मोटकी हमार भरोसा विश्वास दूनो तोड़ देहेस। जाइत है अब, यही लागे मोटको का खबर लीत है। हम जाइत हई बड़े जने, हमारे नाव न लिहो, नहीं कहिहैं कि देखो ई छोटकी सुनि लेहे रही, छोटकी हमरे मर्दे से आग लगाए दिहिस। हमार नाव न लिहो बड़े जने। जा छोटकी जा तैं, तोर नाम नहीं आई। हम कहत हई ना, तू टेंशन न लियो, हम सब कुछ ठीक कइ देब, हम तोरे साथ में ही हई। रुकी रहा, तहर बताइत है। देखो ई केतना बढ़िया नाटक किहे हैं ई, सारा सर सामान उठाए उठाए अपने नैहरे दे दे हैं। कहत ही टेंशन न लियो। काहे तोरे नैहर वाले टेंशन लेहैं, जब तू हइये हयू, दान के चौरे बैठी हयू, सारा घर हमार कमाही लुटाए जाती हयू। सुनो रुको ई बताइत है तहर। ए मलकिन, मलकिन। का भइ जी, कुछ चाही? इडली और ले आई कि समरवा ले आई? हम्मे तो चाही कुछ नाहीं, लेकिन तू पहिले ई बताओ हम्मे, जौन हम तोरे जन्मदिन में सामनवा देहे रहेन, का होइगे कुल? बताओ का होइगे? अच्छा ठीक है, हम रखीथे, बाद में करब फोन। ए जी, कैसे बात करत हो? आपका तो सब मालूम है कि समनवा हमार हेराई गे। हेराई गे समनवा कि हेरुआए दिहो तू? झूठ बोलत हो, नाटक करत हो तू हमसे। सारा बेच बिकिन का सर सामान तू अपने नैहरे पठाई दिहू और नाटक करत हो हेराई गे। ई कैसे बोलत हो जी? आपन सामान नैहरे कैसे पठे देबे? हम नाहीं जानित कैसे अपने नैहरे पठे दिहू, लेकिन सुधर जाओ, यही महिया तहार भलाई है अब। ए जी, अपने नैहरे वैहरे हम नाहीं पठे बाटेन। बिना तुहसे पूछे हम कौनो काम नाहीं करित, एक चम्मच नाहीं यहर से वहर करित, तो इतना बड़ा सामान हम तुहसे बिना पूछे अपने नैहरे कैसे दे देब? हमरे साथे नाटक ना करो तू, हम काम पहियर चला जाइत है। सारा दिन कौन कौन तू खिचड़ी पकावत हो, कौन कौन तू करत हो, हमें सब पता नहीं है। अब हमें सब पता चले लाग, तू हमार विश्वास भरोसा सब तोड़ दिहू। सुधर जा, अबहीं वक्त है। मने देखो ले हाल, तनिका भर का इनके प्यार दुलार कइ दिहन, ये हमरे मूड़े चढ़ के बैठ गई। सारा कमागी हमरे अपन नैहरे उड़ाए जात ही। हे भगवान, का होई गए इन्हें? आज इतना बड़ा हमरे ऊपर इल्जाम लगावत है, आज तक ये हमसे कहियो ऊंची आवाज में यहाँ बात ही नहीं किहिन, और इतना बड़ा इल्जाम हमरे ऊपर लगावत है। के इनका कान भर दिहिस, के इन्हें काव कह दिहिस भगवान, जौन आज ये इतना बड़ा ये हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत है और गुस्सा पड़ के चला गए। हाँ बड़की जिज्जी, ई सब हमहीं बड़े जने के कान भरन है। ई तो अबहीं टेलर है बड़की जिज्जी, आगे आगे देखो अबहीं का होत है। जौन तहार इतना भरोसा विश्वास दोनों जने का है ना, सब तोड़ दियब हम, माटी में मिलाए दियब बड़की जिज्जी। अबहीं आगे आगे देखो का होत है। बड़की जिज्जी, तुहें बड़े जने कहिया ई ना अलगे कराए दियब, ना छुट्टी छोड़ा करवाए दियब, तो हमारा नाव झिनका नहीं। अपने मर्दे कमाही, अपने जेठ जी के कमाही, दोनों जने के कमाही लइके यह घर में राज करब, राज बड़की जिज्जी हम। ए जी, ऐसे ना जा रिसियाई के, हमें नीक नाई लागत है जी, ना जा जी। नहीं, नहीं बड़की जिज्जी, हमरे बड़की जिज्जी के मन नहीं लागत है। हमार बड़की जिज्जी, नहीं लो, अबही तो तुहें हम और परेशान करब बड़की जिज्जी, अबही तो और आगे छाला कहानी बाकी है बड़की जिज्जी, नहीं बड़की जिज्जी, नहीं लो। मोटका भैंसियो, हाथी अस हई, हाथी के बच्चा अस, थरिया भर खात ही, न शकल न सूरत, न देखे लायक न सुने लायक। हार पहिरी हैं, हार एक सेट पहिरी हैं। इनका मर्द इतना मानत मोहात है, प्यार दुलार करत है, देखे हमसे बर्दाश्त नहीं होत। ये हथिया हार पहिरी हैं, बक मोटकी हथिया। ऐ हार तो हम पहिरब। बढ़िया देखो, कितना सुंदर पातर पातर लंबी का छरहरी के हैं, हार तो हमरे ऊपर सेट करे। यह नाई पहिरब हार हम, अपने नैहरे जाब, हुआँ बढ़िया झारी के चलब। हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, हाय दैया हौदा मा परे देवरानी, हाय दैया हौदा मा परे देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन।